भैया बाबू, चलो कचकच से फुर्सत मिला, चलित है बजारे। पुरबहा कहे रही कि हम्मे कत्ती सामान खरीदवाए दियो। आ चलित बाटी, मिल जइहैं, और नाई मिलिहैं तो चलित उनके घरा पूछ लेब काव काव सामानवा लावे क है। तब जाए के सामानवा के ले आइब। ई मोटकी तो कहूँ निकरे दिए नाई गजाननवा, और जैसे निकरित है तैसे बिलारियस राह काट दिए। अब रास्ता काट देत ही तो कोनो कामे नाई पूरा होइ पावत। चलित है पुरबहा से मिलबे। आज कहे रही कि हम ई ले आयो, ऊ ले आयो, तो चलित है, नाई होई तो कहि देब चलो बजरिए तुम्हें घुमाए लाई। आय, ई बड़के बप्पा कहाँ जात हैं? हे बड़के बप्पा, हे, हे बड़के बप्पा। ई सार पनौतिया कहाँ से मिलि गए? जासूसी में लाग गए हुइहैं सरऊ ये। ये जासूस नंबर 1 है मोटकी के। ये ना मोटकिए कहे होई इन्हें जाओ देखो, लेकिन बेटा हमहू तोहार बापे होई। आओ तू, आज तुहैं हम समझाई देते हिंदी में। बड़के बप्पा, कहाँ जात हौ? चौराहा पे जाइत है और कहाँ जाइत है? हे बड़के बप्पा, तब चौराहा पे चलत हौ ना, तब हमहू चली, हमें समोसा खियाई दिहो और चाय वाय पियाई दिहो, मटर वटर खियाई दिहो, फुल्की उल्की। हमरे बहुत तेज भूख लाग बा। नाहीं, नाहीं, चौराहा औराहा नाहीं जाए क है तुहैं, जाओ तू घरे, जाओ घरे, जाओ मोटकी बनाए होई, जाओ कुछ खाए पी लियो वहीं और घरे खेल्यो। अब हम बजारे से आइब तब तुहैं कत्ती कुछ लइके आइब। नाहीं बड़के बप्पा, हम घरे नाहीं जाबे, हम तोहरे संगरी चलबे। हम समोसा खाब वहीं और चाट खाब, फुल्की खाब, तब आइब, हम तोहरे संगरिये चलब। लागत है भैया बाबू, मोटकी एका सिखाए पढ़ाए के भेजे ही सारे के, ई पीछा छोड़ी नाई। अच्छा लाओ देखित हई, 10 रुपया पकड़ाइत है सारे, कैसो कैसो भाग जाए। ऐसन है कल्लू ना कि तू 10 रुपया लइ लियो और जाओ कुछ खाए वाए लियो और खेलो कूदो, ठीक बा? अब्बे हम जाइत है चौराहा पे, अब वहाँ से आइत है तो तुहैं कत्ती हम और समोसा वमोसा ले आइब। हई 10 रुपया लइ लियो और जाओ तू खेलो। ठीक बा बड़के बप्पा, तो 10 रुपया हमें दे दियो और हम जाई तो अधिक बर्फ बर्फ खाई, लेकिन समोसवा भुलायो ना, लइके आयो। चलो भैया, कम से कम 10 रुपया मानी तो गए। बड़के बप्पा जानत हैं कि कल्लू 10 रुपया पे मानिया है, लेकिन हमें कुल पता है, हमें कुल पता है ये कहाँ जात हैं और कहाँ जइहैं, किए बुलाए हैं इन्हें। चलो बड़के बप्पा, पिछवे बड़की अम्मो के हम गोहरा के लइके आइत है, तब पता लागी। अरे बाप रे बाप, फूल गया ना, कहाँ से आई गई? कल्लू, तू यहाँ कहाँ घूमत हो? हमरे घर के लगा का अड़रात मड़रात हो? कहूँ हमार भैया ये जान गई ना, तो तुहैं कूट डरिहैं, जान लियो। अरे तो मने गौवा में घूमे कत्ती मिनहा कई दी है। कोनो हम तोहरे घरे आए रहन का? हम तो बड़के बप्पा के संगरी जात रहन बजारे। अब रहियन तोहार घरा पड़ गए, तब का करी हम? उ रहिए छोड़ देई? और तोहार भैया देख के का करिहैं? मने कोनो हम तुहैं छेड़ेन है कि कुछ कहेन है? हाँ, ई है कि तुहसे प्यार करीला, लेकिन छिप छिप के करीला ना। देखो कल्लू, तुहैं एक दाईं नाहीं 13 दाईं समझाए है, तू हमरे घर के किनारे अड़रावा मड़रावा ना करो, जानियो? नाहीं कहूँ देख लिहैं तो देहिया तोहरे हरदिये लागी, जान लियो। अरे तो का मने तू कल्लू कमजोर समझ लिए हो का? हाँ? कल्लू कमजोर समझ लिए हो? कल्लू अबहीं हथियार खाली धरे हैं, चलावे के नाहीं भुलान है, जानियो? ऐसन घुमाइब तोहरे भैया के ना, ऐसन घुमाइब ना कि घूमते घूमत रह जइहैं वे, जान लियो। ठीक बा, ठीक बा, लेकिन तू जाओ ना, अब कहूँ हम तुहैं बतियावत देख लिहिन ना, तो बखेड़ा खड़ा होइ जाई, जान लियो। अरे तो का मने तोहरे भैया से हम डराइत है का? प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। प्यार किया कोई चोरी नहीं की, प्यार किया, प्यार किया कोई चोरी नहीं तो छुप छुप आहें भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। बहुत बढ़िया गाना गावल तू कल्लू, यही गाना के ऊपर तो हम फिदा होइ गए तहरे ऊपर। लेकिन अब तू जाओ, अब बिहान तुमसे हम वही बगिया मा मिल लिया पाए, लेकिन तू जाओ अब यहाँ से, नाहीं कहूँ भैया या हमार देख लिहैं ना, तब हमरो कुटाई होइ जाई और तोहे जौन कुटिहैं तौन कुटबे करिहैं। साला हम सोचन कि बड़के बप्पा बजारे नाहीं ले गइन, तो चलो कम से कम फुलगेनवे से बतियाई, तो इहो चली गए, कहत ही चला जाओ, भैया हमार देख लिहैं तो तोहार कुटाई होइ जाई। चलो बिहान इनसे मिले, पहले बड़के बप्पा जासूसी जौन लाग है, बड़की अम्मा काम दिहे ही, वका पहले पूरा कर देई। पुरबहा, ये पुरबहा, कहाँ हयू? अरे जल्दी आओ पुरबहा। लागत है घरा नाई ही का, कि कहूँ गए ही। ओहो, आज तो चाँद धरती पे कैसे निकल गया, कैसे ये हरिया देखाई पड़ गया तू? नाहीं तो कहल हमर टाइमिये नाई बा मिले भर का। अरे पुरबहा, तू नाई जनतिउ, जात रहेन बजारे, कैसो कैसो तो घर से बहाना मार के निकरेन है, और बिचवा में सार रहिया में कलुआ मिली गए, तो वका तो 10 रुपया दइ के और समोसा के कहि के हम वका तो टरकाए दिहन। अरे तो बजारे जात रहेन तो कुछ सामान वामान तोहार लइके आवे के हुए तो बताई तो ले आई। जाओ, पिछले दइया गए रहो तू बजारे, कहे रहन लिपस्टिक उपिस्टिक ले आवे के, तो कुछ लइबे नाई करेउ, नाखूनी खाली लइके आयो, नेल पालिश भर। अब की हम तोहरे संघरिया चलित बाटी, चला वहीं हम खरीद लेबे। तुमसे कहिला कुछ, लावा लो कुछ। अरे तो जल्दी तैयार होइके चलाओ, जल्दी तैयार होइके चलाओ, और चलो जल्दी से तोहार कुछ सामान वामान खरीदवाए दी, तब आई घरे। नाई कहूँ मोटकी जान पाए ना, तो हमार जियब हराम कइ देई। और पिछवा कलुआ जासूस लगा बा सर। अच्छा, ई बात बा। ठीक बा बड़के बप्पा, चलाओ तो पिछवे हम बड़की अम्मो के लइके आइत बाटी, तब बताइत है तुहें। बड़की अम्मा के लगे फोन कइ दी थई और यहीं बुलाए ली थई और ऐसे पीछे पीछे इनके चली थे, देखी थे काव काव खरीदवावत है, बड़की अम्मो गोहराए ली थई, तब पता चली इन्हें। हेलो, बड़की अम्मा, जल्दी आओ, जल्दी आओ, बड़के बप्पा ना पुरबहा के बजारे लइके गइन है, जल्दी से जल्दी आओ। बड़की अम्मा आई गई, जल्दी जल्दी चलो, बजरिया कोरिया बहिन है, बड़के बप्पा पुरबहा के लइके गइन है। और हम यहीं लुकाए देखत रहन, हम कहन अब रुको बड़की अम्मा के फोन करी थई, गोहराई थई, आज इन्हें रंगे हाथ पकड़वाई दी थई। अरे तो आज कल्लू इन्हें जो तो पकड़ पायन रंगे हाथे, तो वही बजरिया में इनका हम जवन कुटाई करब, पकड़ के मिमुअर देब गटैया अटैया इनके, और मर मुराई जइहैं ये। चल तो कलुआ, चल तो। हाँ चलो बड़की अम्मा, चलो जल्दी चलो। अरे तो ऐसे खाली घूमबे करबू कि कुछ सामानो मनो खरीदबू? आय, सब्जी उब्जी ले लियो, ओकरे बाद चली थे वहरिया मार्केट में चूड़ी उड़ी खरीद दी थी। हाँ, उहे तो देखित बाटी, कवन सब्जी लियाई, कवन सब्जी लियाई, यह तो देखित बाटी। भांटा तो घरे हइये बाय, लौकी ओकी ले लीत बाटी, नहीं टमाटर ले लीत बाटी, कुछ ले ली एकरा में, तब चलो हऊ सामानवा वहरिया लिपस्टिक उपिस्टिक और चूड़ी उड़ी बिंदी उंदी खरीद लिया जाए। अरे तो जल्दी जल्दी पुरबहा लियाओ और जल्दी से चलो यहाँ से, निकरो बजारी में से। आ जाओ भला भाई, तू कितना डरात हो, हम यह नहीं जान पाई थे। वह मोटकी से काहे इतना डरा लो तू? अरे पुरबहा, तू नाई जनतिउ, हमार चेचिसिया जनते हू कमजोर बाय, आ ऊ हथिननवा कहूँ अगर हमरे ऊपरा चढ़ ही गए ना, तो हमार कुल नट बोल्ट ढील कई देई, इहो जान लियो। देखियो बड़की अम्मा, देखियो, बजारे पुरबहा के लइके यहाँ है घुमावे, और जब तुहें बजारे आवे के होत है, तब कहा है कि ललका के संघरी चला जाओ, मम्मी के संघरी हमरे चला जाओ। देखियो, अब पुरबहा घुमावे के होई, तब उन्हें संघरी संघरी लइके आई हैं, सामान खरीदवावत हैं। चुप रहो, चुप रहो कलुआ, चुप रहो। देखी काव काव लियत है, तब इन्हें बताई था हम, रुकी जा। अरे पुरबहा, जल्दी जल्दी सब्जिया ले लियो और निकरो, और नाई कहूँ आई गए ना मोटकी, तब जान लियो हमार हालत बिगाड़ देई। अरे काव भला भाई लीत बाटी। हाँ, काव आफत मचाए हो भाई, औते देर नाई भई कि तुरंते लइके भागो। अरे तनी आ हो, चलो चाट चाउमीन फुल्की उल्की खावा जाई, मौज किया जाई, तब तुहू तनी के घरी मौका कान का डरा लो। हाँ भतार काटो, पाए हू पैसा हमरे भतारे का तो उड़ैबे करबू तू। रुको तुहें बताइत हई हम। अरे बाप रे बाप, ई मोटकी कहाँ से आई गई? अब हम जाई थे बनवारी, तू सम्हारो यका। रुको भतार काटो, काहे भागत हो? चलो तुहें हम गउँवा में बताई थई। चलो घरा पकड़ के तोहार झोंटवा हम उखाड़ के बहाई दियबे। भतार काटो, तोहरे मांगी के कह बार जो छोड़ेन तो कहू मोटका देवी का हमार नाव रहा। तब तुहें बताई थे भतार काटो। और तू दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। सब्जी लावे कहब तो कहबो हमरे कमाई में आग लाग बा, पैसवे नाई बा। आ या माई के घुमावे कती तोहरे बड़ा पैसा है, हैं? बड़ा पैसा है तोहरे। अब बताओ दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, तुहें घर के काम कही दे तो तुहें बजारे। अब भतार काटो, हरजइयो के लइके घूमत हो तू, हैं? तुहें कहन कि घर के काम कइ दे, खेते में खाद बुआवे के है, उ नाई बिलगात है। बजारे माई के लइके घुमावे आहो, चूड़ी बिंदी खरीदवावे ला आहो नाई। और हम जब कही थे खरीद के लावे के, तो तोहरे कमाई में आग लाग जात है, तोहरे जंगरे में घुन लाग जात है, दहिजरू के पूत। आज तोहार उ हाल करब हम कि तुही का जानबो। अरे झिनकू क अम्मा, छोड़ दियो, जानत हो हमार चेचिस कमजोर है, बचब नाई, छोड़ दियो, अब नाई लाइब घुमावे। अरे हम बजरिया आवत रहेन, कहीं हमहूँ चलबे बजरिया तो संघरिया संघरिया चली आई हैं, हम नाई कुछ खरीदवावे लाए रहेन दादा, छोड़ दियो झिनकू क अम्मा, छोड़ दियो। वन्हे, वन्हे तो भतार काटो गउँवा में पहुँची थे तब बताई थई। तोहरे दोनों जन का जौन रास लीला चलत बाय ना, आज दादा हो दादा, कलुआ के हम पीछे न लगाए होइत, त हम्मे पता ही नाई चला तू कवन गुल खेलावत हौ। आज हम्मे पता चला। अबहीं तक तो सब कहत रहा त हम विश्वास नाई करत रहेन, लेकिन आज आँखी से देख लिहन तब विश्वास होई गए। अब मिला में भतार काटो तब उन्हे बताई थे हम। भैया, बड़के बप्पा तो कुटाए गए, अब पुरबहा बची ही। अब बताओ, बड़के बप्पा 10 रुपया हमें दे रही, इन्हें नाई पता रहा कि बड़की अम्मा तोरे पीछे घूमे कती हमें 100 रुपया दे रही। अपना काम बनता, पीट गई बड़के बप्पा। अब हम तो चलेन भैया।